का करत अहा हुआँ? ए, तनिक पकौड़ी बनाए देतू, खाए लेब। मरत ही, सरगे जात ही। पकौड़ी ना, तोरे ता चार चूल्ही क आगी बनाई देबे। दिन भर माई पूत मिलके हम्मे पागल बनावत है और कुछ ना। करत करत हमार हाथ खियाए जात है। अरे, ई कौनी तरह तू बात करत अहा? तू तो आज तक जिंदगी में ऐसा कब्बो बोले ना रहू, आज पहली बार ऐसा काहे बोलती अहा? अरे तो आज बोलत ही, अगर शुरुए से बोलत होई तो इतना ना हावी होता तू कुल घर, जितना होए गया। बेवकूफ बना बना दिन भर हमसे टहल करावत है। थक चुकी ही हम अब, अब आज से कुछ न करब। का बनवे का है बेटवा, ला हम बनाए देई। दुलहिन थक गई है, रोज अकेले करत ही कुली, तो सबके जीव उब जात है। कौनो बात नाइन बिटिया, तू जा आराम करा, हम अब्बे कई लेई थी। बनौबे करबू, आज से तू ही बनौबू, हम ना बनैबे, हम थक गए। बहुत बेवकूफ बना बनाए के हमार नींद और हराम किहे हा माई पूत। अरे तो जा सोई जा, तोहे नींद आवत ही, हम कई लेबे। जा आराम कई ला, जब जीव आराम मिल जाए तब आऊ, तब कियो, नाहीं तो कौनो बात ही नाहीं। हाँ, अब देखियो कि कैसे तमाशा करी थी हम। अब हमरे बस के नाहीं न, बहुत कई देहन 2 साल। ई कैसे बोलत अहा बिटिया? हम तो तुका हमेशा बिटिया जैसे मानेन, हम तो कब्बो ई सब नाहीं सोचेन। आज तुका भा का बाटे? तबीयत तो ठीक है तोहार? बिटिया जैसे ना मानू, बेवकूफ बनाए के राखू, लेकिन अब हम बेवकूफ न बनब। अरे तैका का भा बाटे, सही बतउबे तो। तैका केउ कुछ कहिस, अम्मा कुछ कही, पापा कुछ कहे या हम कुछ कहेन, केउ कुछ ना बोलिस तब तू काहे आज इतनी झरसी झरसी बात कर रही है? ऐसे हमार आज आँखी खुली गया है, हम सब समझे लाग गई। काम के ताईं सिर्फ हमका मोहावा जात है और केथो के ताईं केउ हम्मे ना मोहात है, चाहे तू भया चाहे तोहार महतारी। ए दुलहिन, आज तू कुछ ज्यादा उल्टा बोलत अहा। एक काम करा, चला घर मा, हुआँ पहुड़ा बैठा, हुआँ बोला। बहरे बेइज्जती करावे के जरूरत ही नाहीं ना, पटीदारन का हँसावे के। और घर के बात बाहर ना जाए के चाही। जौन कुछ हमार सबके गलती हुए, घर मा बतावा। उल्टा ना बोलत ही। अब तोहरे घर के इज्जत ही ना बहरन वाले के हाथे मा है। अब ओनहीं सबका सुनाउब, काहे से घर मा तू सब हमरे साथे बहुत चालबाजी के, पलझाए के, बहकाए बहकाए टहल तू करावा, और कहूँ घूमे फिरे जाई तो हुआँ अपना दुई परानी लद के चले चला, कहूँ सुख से सांस ना ले सकित चैन से। बिटिया दामाद के साथे तो ना लद के जातू, बेटौना पतोहिया सथवा काहे चलत हो? अरे तो भैया कहे तब्बे तो हम सब गएन, अपने मर्जी से थोड़ी तोरे साथे चली गएन। और तुहे नाई पसंद रहा तो कह देतू कि अब मम्मी पापा तू अलगे चला जा। अब फिर अपने पैसा से चली जाई, कौनो हम यह नाई ना तोहर पैसा के मारे मरी जात यही। जब तुहे कौनो एतराज रहा तो ओका खुल के पहिले न बता दे चाहे, पहिले तो अपना कह कह के लइके गया दोनों परानी, अब मुँह फुलावत अहा तू। आखिरकार ई सब का बकत अहा, हमरे कुछ ना समझ में आवत। तुहिन तो कहत रहो कि मम्मी पापा का लई चला, मम्मी का लई चला, हम तो कब्बो ना आऊ कहन, और ना मम्मी पापा जबरदस्ती गए हैं। लेकिन अब का भा बा, तुका काहे इतनी नफरत हमरे परिवार से हो गई एक अचानक? अबहीं सुबेरे तक सब कुछ ठीक रहा, जरूर केउ आए के कौनो बात कहे बा घर में, तब्बे इतनी आफत भय बा। एक बात सुन ला, या तो तू अपने माई बाप के साथे रह ला या तो हमरे साथे रह ला। हम तो यह कहब कि अब हमका लइके तू अलगाए जा, बस। अब हमरे बस के नाई ने इनका सबका कई के खवाउब थरिया थरिया। अलग? अलग काहे क होइ जाई? अबहीं सवेरवा सब कुछ ठीक रहा, एक्के घंटा में अलग होए के फैसला कैसे आएगा? और एक बात जान ला सुनीता, कभो भी गुस्सा में आए के फैसला ना कीन जात। मान ला तुका घर वालन कौनो चीज बुरे लाग होए तो फैसला ना करे के चाही, क्रोध का कंट्रोल करे के चाही। देखा दुलहिन, आज तारीख तक हम तुहे बिटिया खन मानेन और एक बात आज तक तुहसे खरुस होई के नाय बोलेन, ना तुहे हम कुछ कहेन। जवन तू कह पाऊ तवन किहू, जवन ना कह पाऊ तवन किहू, ना किहू, कुछ कहेन ना, ना कौनो रोक टोक लगाएन। रही बात साथे घूमे जाए का, तो जब भैया तुहू कहा तब गएन। लेकिन आज तोहरे बोली से हमें ई एहसास होइ गा है कि तू नाय बोलत यहा, या तो तोहरे ऊपर कौनो भूत प्रेत लाग गा है, या कौनो भतार गाड़ी आए के तुका सिखाए है। केहू आए के सही बात बताए जाए तो ओका गारी गलौज करबू। आज आखिरकार आए के हमार आँख खोल गई चाची, तो हम समझेन। कवन चाची रे, कवन चाची? अब कबूले त सही, अब कबूले बता। अब चाची पार करे अइहैं तोहार, जाए के रहि के देखा चाची किहाँ दुइ दिन कैसे तोहार जियब हराम करत ही। चिंता ना करा, वही दखिनहा होइहैं, ललका हइये नाय ना, नैहरे गए हैं परौं से, ना ललकौ कमी नाय है, खैर सिखवे पढ़वे में, अब दखिनहा ही है, वही बदला ले आए होइहैं, समझ गए सब बात। तो तू दखिनहा का जबान बोलत है, ठीक है, संझा तक का तुहें टाइम है, तोहार मर्जी तू अलगाए जाऊ, तोहार मर्जी अलग रह लियो, लेकिन यह घर मा हम ना अलग होए देब। हमरे एक्के ठी बेटवा पतोह, वह अलगे बनाए खाए यही घर मा रह के, तो हमें बर्दाश्त नाय ना। बाजार किनारे जौन बगिया में घर बना है, दुई कमरा बा है और लैट्रिन बाथरूम किचन है। केरावा पर देवैया रहे तोहार पापा, लेकिन अब केरावा पर न दे के तुका दुइ जन का देत है। और अगर तोहार विचार बदल जाए तो कमरा में आए के बताए दू, नाही तो सांझ की आपन जौन टिट्टिर मिट्टिर तोहार जितना खरीदा सामान होए, कुल लइके चल दियो। और एक चीज और साथे साथे नोट कइ लू, हमरे दीन प्रॉपर्टी में, हमरे बनाई संपत्ति में तोहार कौनो अधिकार कभौ रहे ना, कुल बिटिया के लिख देब हम। ना तहा ना, अब अलगाई जा, हम यह बतावत ही। बिल्कुल सुनत ही। चला, आजे संझा की हम तो कहा घर छोड़ के चला। और जब हमरे पैसा वैसा तो वह ना, जवन घर मा तोहार खरीदा होए वह ले चलू। बहुत करिहैं अम्मा, हमें बेदखल कइ देइहैं, दीदी का कुली घर दुआर दइ देइहैं। अब जब कभो हम कमाए के बनाए पाउब तो ठीक है, नाहीं तो केरावा के घर मा रहब हम, इनके वहू वाले घर मा ना रहब, जवन ये देत यहाँ। अरे, इतनी सी बात पर बेदखल कर का मतलब? हमार मन भर के परिवार साथे हम ना रहा चाहित। हमरा मन भर गया बेटवा पतोह से, यह लिए हम बेदखल करते हैं। ई तो बड़ी दुख के बात ही कि अगर साझे मिले में न रहबे तो हमें बेदखल कर दीन जाए। रहे दा, हम कहूँ ना जाते। अब मम्मी हो, हमें माफ कइ द्या, हम आज के बाद यस बात न करब। हमका दखिनहा चाची आए के कहीं कि तू इन अकेल काहे करत, कौनो घर के नौकरानी हो, अलगे रहा, दूनो परानी दुई रोटी सुख से खाओ। हैं? हम तब नहीं बाती माई रहे ना, बात से गलती ना होए मम्मी। हम पहिले जान गए रहन, हमार पतोह अतरी पढ़ी लिखी समझदार, एके केहू काने आए भरे बा। आज 2 साल के दिन होए गए, सीता जैसी यहाँ हमार पतोह कब्बो जबान नाई खोलिस, आज कैसे इतना खरूस खरूस भाषा बोलत ही, हमें सब पता चल चुका रहा। देखत हा भैया आप लोग, बहिनी, कैसे लोग देवरान जेठान अपने आग लगावे में आगे रहत ही, आए के दूसरे घर में झगड़ा भिड़ाए के चली आत ही। केहू केहू के सुखी नाय देख सकत। या हमरे दखिनहा भतार काटो, आई आग लगाए गई। अब आप सबसे एक बात बताए दियत ही, हम मुँहे बहुत मुँह फटिए, अगर वीडियो लाइक कमेंट ना किहा तो ठीक नाय ना कि देख के मजा लेके बगल हो जा।